हमरे मोहल्ले में है भैया एक आदमी, उ गाड़ी रोज नहीं निकारी, जब कहूँ का ससुरार जाए के होई, तब उ गाड़ी निकारी। ई तो बजारे जाए के होई तो साला टुटही साइकिल से जाते है। हाँ। चाहे जहाँ जाए बहरहाल गाड़ी नहीं निकार सकत, इतना डेर भरा है उके अंदर। और गाड़ी डेर की का? मेहरुआ का। हैं? और का? दहेजू गाड़ी है। दहेजू है। ससुरार जब जाए के होई, गाड़ी ले हमरे सरकारी बम्बा पे यहाँ 2 घंटा तक गाड़ी धोई। क्लिनिक प्लस साबुन जो है अठन्नी वाले, हाँ। पाँच छह डारे तुम। और बनाई खूब कस के झाग और 2 घंटा तक गाड़ी धोई। तुम नौशाद की बात तो नहीं कर रहे हो? हाँ, नौशादे के रे। अरे यार, हम बताई, हम गएन उसे कहे लगन गाड़ी दे दो, तनी बहुत इमरजेंसी जाए के रहा हमका। हाँ। हमारी गाड़ी जो है कोई दूसरा मांग ले, लेके रहा है। हम कहेन गाड़ी दे दो, पता ना गाड़ी खड़ी अंदर। हाँ। दुनिया के तिराता बताए दिहेस। वो दुई तीन चक्कर अंदर हिम्मत करके गवा, अंदर खड़बड़ खड़बड़ भवा, बस अंदर आए, बाहर आए गवा। नहीं देना रहा मोटरसाइकिल अपनी, नहीं दिहेस भैया। वही देखा इनका। वाह, वाह, तुमका नहीं सुनाई दीन ना है। हाँ। इनका देखा, मेहरुआ का गाड़ी दई। मेहरुआ बहुत तेज है। गाड़ी अगर दई दे मांगे तो उनकी मेहरुआ इतना मारी भगवनन की तीन चार दिन बाहर निकले वाले नहीं रह गए। नकोटा फोड़ दी, नकोटा। वो मेहरुआ के बहुत डर, तो दहेजू गाड़ी है, उनके अब्बा कहीं ना कि गाड़ी हम देहन खाली ससुराल आओ जाओ, फालतू के चलाओ नहीं देन, मेहरुआ की तेज है नहीं। बहुत सही। तो भैया वो गाड़ी जब धुली तो रिमन में हाथ डार डार धुलते है, मेडिगार्ड साफ करते है, कम से कम 2-3 घंटा गाड़ी ऐसे धोवते है कि पूरा मूड हमारा खराब हो जाए, चिल्लाए चिल्लाए गाड़ी धोवत बम्बा पे यहाँ। हैं। और जब गाड़ी धो चुकी, ओका 2 घंटा बाद फिर पोंछी, तब ओका लाके घर मा खड़ी करी, फिर जाई हुआँ नौवा पास। नौवा पास? जो मोड़ पे है मैलुआ नौवा है। अच्छा, वो हाँ। सस्ता वाला। अस्तुरा से नहीं बनावते। अस्तुरा से नहीं, वो साला मैलुआ है। बारन में यहाँ फिर डाई लगे हैं ना। बताओ। अरे, बताओ। बारन में डाई लगे हैं नौशाद भाई कि बार जो है को सफेद ना रह जाए। हाँ। और भैया ऐसे दाढ़ी वाढ़ी बनोए हैं, बिल्कुल मसाज कराए ले हैं। फुल जवान दिखाई दे। बिल्कुल जवान हो, अरे गाल जो है, गाल लाल लाल हो जाए, बंजर चूतर ऐसे हो जाते हैं। अरे इतना मजा आवत है भैया देख। और जब वो आई हैं, तो कपड़ा वैसे मैलुआ बने रहते हैं हमेशा, कबहू कपड़ा साफ नहीं पहनी। देखे तो हम हूँ यार, हर समय और जब ससुराल जाई बंदा, हाँ। तब वहाँ पिरस लगवाई, तौलियों में पिरस लगवाई। अरे बगुला ऐसे, ऐसे बन जाते कि लागत है कि इससे बड़ा अमीर कोई गाँव में है ही नहीं। सफेद बगुला जाए। हाँ, अगर पूछ लो भैया कहाँ जाते हो, तो कहीं बस लंबे से जाए रहे हैं, बताई नहीं कहाँ जाए रहे हैं। अच्छा। और अगर देखो कि जाए रहे कहूँ, तो जाए को अगर इधर, तो बताई इधर। साफ बात नहीं बता दे। ससुराल जब वो जाते हैं, तो पूरे गाँव को पता चल जाते हैं कि नौशाद भाई ससुराल आज जाए रहे हैं। वो अगर कहूँ कोई के मांगे परफ्यूम मिल जाए, हैं। देख लो फिर तुम। परफ्यूम पूरा ना ही लेते हैं कि ससुराल तक महका ही। मतलब पूरी गली जिधर निकल जाए तो गली महके लगे। और जब ससुराल पहुँचे जाए तो 3-4 दिन का छुट्टी। है, 3-4 दिन का हपतन रुकत है, हपतन। हपतन का करत है? अरे, यहाँ तो तुमका सबका पता नहीं है। ये हमरी बहिन के ससुरार है, हुआँ पे यहाँ, हाँ। ठीक? तो वह बतावा करत है कि भैया, ये आवत है जब, तो हियाँ हपतन काहे खातिर रुकत है? ये आवत है जब ससुरार से का फोन आवत है, बिटिया के जात है, इनका नहीं आवत, बिटिया का आवत कि बिटिया यू गेहूं कटवावे के है, भूसा ढोआवे के है, सर पिपरमेंट ते पानी लगवावे के है, तब ये आवत है, मजूर मिलत नहीं हो तो अच्छा, काम करे जाते हैं। फिर जात हैं, गेहूं कटवई हैं, भूसा घर में रखवई हैं। अरे बाप रे। पिपरमेंट में पानी लगवई हैं, अगर पिपरमेंट लाग न हो तो पिपरमेंट लगवाए, दवा डरवाए, वो एक पानी लगवाए, तब आवत है। मतलब 8-10 दिन छुट्टी। और का, और फिर देखो, जब ई ससुरार से चलत ही, हाँ। तो फिर देखो कितना बांध के लावत है। हाँ। देखे वाला बांध के जानियो का, का लेन याद दाए, हम बैठन अपने मोहरे पे, आई गे ससुरार तने, देखे न भैया, ई जौन पावत तौन बांध लावत है। हैं? आलू के चिप्स है, हैं? आलू बांध लावत है। गन्ना तो बांध ले। गन्ना ले आवत, जौन पावत बहरहाल तौन ही बांध लावत, छाड़त कुछ नहीं। अगर ससुरार वाले उनके कह दे, "भैया, या माटी आए या लेहे जाओ", तो वही माटी ले आवत हैं। गलती में नौशाद भाई की नहीं है, गलती में है उनकी मेहरुआ को, मेहरुआ से अपने बहुत डराते, न लावे का करे। या बात। मेहरुआ के डेरू ही बड़ा खराब होते, का बात करा बतावा जाए यार। नौशाद बाहर तो बड़ी बड़ी फेंकते हैं। हाँ। अरे, घर में भीगी भीगी बन जाते हैं। हम जान गए जब मोटरसाइकिल नहीं मांगे थे, हाँ। हम जान गए नहीं कत्ते दम अंदर से गड़बड़ गड़बड़ का आवाज आवत हो जब गए हुई हो ना। अरे तो हम कहेन का बतलात हैं का? बतलात नहीं रहा है। तो भैया यूं बताओ, आपका यह वीडियो कैसी लगी? अगर वीडियो पसंद आई हो तो एक लाइक करो और शेयर जरूर कर देओ, ठीक? और यूट्यूब पर जो लोग भैया देख रहे हैं, हाँ, हाँ। तो यूट्यूब चैनल भैया सब्सक्राइब कर लिया करो। यार, का जा सब्सक्राइब करे में? खाली यार, देखते हो। ये सबको देखत है। आज हम देखो चेक करे रहन कि कत्ते आदमी अनसब्सक्राइब करत है, कत्ते सब्सक्राइब करत है। 15% लोग वीडियो जो देखत हैं, वो खाली सब्सक्राइब करत, बाकी 85% लोग जो हैं, वही सब्सक्राइब नहीं करत। करबे नहीं करत। और सुनो भैया, तुम्हरे गाँव में यहाँ ऐस आदमी होई जरूर, ऐस होई नहीं सकत कि होई ना, अपने मेहरुआ से डेरात ना होए। कमेंट में यहाँ बताओ, तुम्हरे गाँव में यहाँ जौन आदमी तनका हो का नाम जरूर लिखो। हाँ। कमेंट में बताओ, ऐस होई नहीं सकत कि होई ना। और अगर बताओ, बताओ। हर गाँव में तनका आदमी होते हैं। अगर पेज का फॉलो नहीं करे हो तो पेज का फॉलो कर लो, यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर लो भैया, कत्ती चक्कर कहे कई लो यार, ठीक है? यूँ बताओ कि तनकी अगर वीडियो पसंद आवे तो और वीडियो हम लोग ये बने। ठीक है? ठीक है, अगले वीडियो में मिली तो ओके, बाय।